चलो बड़की जिज्जी, कुल होई गया सौकेरे खाना पानी। हाँ बड़की जिज्जी, अब की तो कुल बहुत सौकेरे होई गया पूरा खाना। अरे दखिनहा, ललका ही कत्ती तो सौकेरे बारे रहन चूल्हवा कि सौकेरे कुल होई जाए, फरा वरा बनावे का पूरा देर लागी। देखो फरा होई गया, खीर होई गया, पूड़ी होई गया, सब्जी होई गया, अब ये भात खाली छोड़े हन, भतो होई जाए बस। अरे बड़की जिज्जी, भतो बनावत ही? भात का करे बनावे लगी जब खीर बनता है? जनते ही बूढ़ा के बिना भतो के नाई चली, तो हम कहेन लाओ थोड़े भतो छोड़ दे, होई जाए। भूखी प्यासी होई के अब की हल्ला दंगा करावे। अरे नाई जिज्जी, ठीक की, हमरे तो होशिये नाई रहा। अरे जिज्जी देखो, भतो अपन देखो होई गया हुआ, तो चलो हाली से, अबही हमरे सबका तैयारो तो हुए खाए। सही कहत ही दखिनहा, कुल तो होई गा है, लेकिन के देखी खनवा हमरे सब जब चली जाबो। अब बूढ़ा अइहैं देखिहैं, चाहे उनका बिटियावा अइहैं, का करिहैं बाहर बैठ के दोनों जनी। आज के दिन कितना अच्छा लागत है बड़की जिज्जी, आज सब कितना खुश रहत हिन। अरे ललका, काहे नाई, कुल औरत अपने अखंड सौभाग्य के लिए बरत रहत हिन, पूजा पाठ करत हिन, अपने अपने आदमी के लंबी उम्र के दुआ करत हिन। साल में एक बार ही त्योहार आवत है। चलो चलो बड़की जिज्जी, चलो छता पे, नहीं तो चंदा मामा निकल जइहैं। हाँ बड़की जिज्जी, देर हो जाई तो चंदा मामा तो निकल जइहैं। चलो चलो ललका दखिनहा, चलो। अरे ललका, तू तो कहत रही कि सब छता पे हैं बनवारी उनवारी। अरे बड़की जिज्जी, बड़कनू कहिन ना तोहरे सब बनावा ना, जल्दी जल्दी आओ, हमरे सब छता पे चली था। अरे बड़की जिज्जी, अबही टाइम ये कहाँ भा, अउते हुइहैं, कहूँ हुइहैं। अरे दखिनहा, चटकीला के छत पे तो नाई देखात हिन, अबही इनके सब नाई तैयार हो पाई। अरे बड़की जिज्जी, तो बहना हम गए रहन हरियन, तो उनके अबही कुल तैयारे नाई भा है, फरा वरवा। अरे बड़की जिज्जी, उनके कुल कमवे में पिछड़ी रहत ही, कान का बनावत ही दिना भर ते। अरे अबही दोपहरवा गए रही और कुछ सामान खरीदे, मेकअप वेकअप वाला सामान नाई लाए रही। अरे जब कलिया हमरे जावा जात रहा सड़िया खरीदे तो कह रहे चलो, तब तो नाई गए रही। सोची होइहैं कि इनके सबके संघरिया जाब तो देख लिहैं काव काव लाए, को हमरे बूढ़ा से कह ना दिए। सही कहत ही ललका, अपने बूढ़ा से चोरी कुल चीज लौटे ही। अरे जिज्जी, बड़कनू आवत नाई है और टाइमिया होई गया, चंदा मामा निकरे वाला है। अरे जनते ही ललका, आज उनका नवाई थोड़ी ना हुआ, पुरान आदत हुआ कि मेन कामे पहिया यार वार चला जाओ। बड़कनू नाई आए, तोहरे दोनों जने के मनसेधू कहाँ गायब है? उन्हों दोनों जने तो नाई आए वही। अरे बड़की जिज्जी, हमरे मनसेधू तो हम खत्ती गए हार लावे, हार गिफ्ट दिए खत्ती। अरे बड़की जिज्जी, हमरहू गए हैं चैन लावे सोने का, कहत रहे तुम्हें अबकी गिफ्ट दिए चैन। हर साल करवा चौथ के कोनो ना कोनो गिफ्ट दियत हैं। अरे ललका दखिनहा, तोहरे तो हर साल गिफ्ट पावत ही, हम तो अक्को साल अबही नाई पाएन। बनवारी तो कब्बो नाई कही नाई है कि लाओ लिया चलिए तो सड़िए गिफ्ट दे दी। आज हमहू करवा चौथ पे गिफ्ट मांगब, कह देब सबके मनसेधू दियत है, हमहू दियो गिफ्ट। अरे बड़की जिज्जी, तू मांग के लेबो गिफ्ट? सब अपने मन से लाइके दियत है। हाँ बड़की जिज्जी, हमरे तो कब्बो नाई मांगी था कि हमरे के ई चीज चाही, हमरे के मनसेधू अपने लाइके दे दियत है खरीद कर। अरे ललका दखिनहा, जनते ही बनवारी का कि अपने मन से कोनो चीज नाई दे सकत है, लड़ित झगड़ी से तब कोनो चीज मिलत है। अरे ललका दखिनहा, भैया हमरे हईन, भौजी का हर सलिए कुछ ना कुछ गिफ्ट दियत हैं। अरे बड़की जिज्जी, हमरहू भैया लोग हर सलिए दियत है गिफ्ट। अरे बड़की जिज्जी, अब बतुआ में ना भुलाओ। चलो चलो, अगवा छत पे चलो, वहीं चंदा मामा देखइहैं, वहीं हमरे सब पूजा पाठ करा जाई। तब तक बड़कनुओ आ जइहैं। हाँ दखिनहा, सही कहत हू, अगवा छत पे चलो।